मिल जाए 1 लाख के। अरे आगे सुन गया यार, अनहन तीनों क माई वह बाटी, उ 1.5 लाख के। तो यार कौन? आज ज्यादा दिमाग खराब होए तो एक आध दिन तुहिन के देब घूरी। जौन बेचे बेचे हर चीज में हमका ना इल्जाम लगावत रहत। देखत बाबा। उस्ताद। हाँ। हमका लागत है एको लाहिर ना बकर। अरे यार, दुई गाँव तो घूम लीन। हाँ, जवन है ये वहाँ सबके आकाशे भावे चढ़ा है, 20-25 हजार के खाली के बातें ना करता है। अरे यार, का कीन जाए, कैसे होए यार बकरा ईद? अरे बा, कतौ जुगाड़ करा जाए, नहीं फिर देवा जाए 20-25 हजार जौन मंगिहैं फिर। भाई, लेक तो है, और बनवाऊ का है भाई, सब नेवतो दे दिन गया है। ये तो सोचत है हमहू, वो सोच तो मनो कह दे, तो मना करत बनत नहीं ना। जानता है? हाँ। मनावे तो है बकरा ईद तगड़ा अबकी भाई साहब, चाहे जितने के बकरा मिले। अरे खरीद के मनावा जाए कि? अबे 2-3 दिन है, तब तक हेरा जाए साले 2-3 दिन। हाँ। एक गाँव ना, वो गाँव, वो गाँव ना, वो गाँव। कितना पैसवा लेके आया है? अरे पैसो तो ली नहीं, 50,000। 50,000, तब का करे, फिर पीछे हटे लागत है, मिलत तो रहन वाला बकरवा। अरे तो यार, मलवा उतना हो क्या ही? हाँ, ई तो है, ओकरे दम ढेकार ना रहन। तो अरे तनिक देखे ला रहा जने हो जाए सबके। आते हैं कहती हम करिए होइए का इतना? नहीं यार, घमवा लाग गा है ना। ज्यादा घमवा लागत है कहती है ना। देखा तहाँ कैसे खजुआता है होरी। तो होकर तहा चले यार, तहा काम है यार ते। आवा चला। चल। अरे चाचा, जान बची सो लाखों पाए। ई मेहररुआ कुछ ज्यादा ना बोलत रही। आए यार, मेहरारू आ ओकर सामान आटे तो ऐसन ले लेबे का? अरे हम तो ये कहे तनिक छुई ली, छुए ही ना दी। हाँ, छुई लेबे तो फिर जानत यहाँ कि छुए के बाद बढ़ती मोटाती ना है। तबे है ये यार, इस तो पहिल पहिल बार लिया है क्या आया है, ये तो कहा कि भाई बच गए, नहीं तो हमका लागत असल में जानता है, तौले ना देती ना, जान जाबे कई किलो का है। अच्छा, ये बात है। यही बिना तो बहुत दूर ही रही, कहीं दूर ही रहा। अच्छा। वाह, बानी है। हाँ यार, बकरी है, चला देख लीजिए, का पता बेचते हो तो। चली? हाँ। चला। के वहाँ भैया, खसी बकरा है बिचाऊ? के वहाँ हो चच्चा? का बात चच्चा? अरे हमके ज्ञान चाचा हुआ तो लौंडा निकल गया। हाँ, तो बकरिया हमारे बात बतावा, कथा भी ना आया है। खरीदे आए ही। कौन लेबे? ई कितने के बा बकरवा? देखा, सबके रेट अलग अलग है। हाँ, एके बतावा। वहू मिल जाए 1 लाख के। अरे आगे सुन गया यार, ओसी छोट ई है, ई मिल जाए 75,000 के, और ओसी छोट ई है, ई मिले आपका 50,000 के। अच्छा, कौनो हवा लाग गया है का? हाँ, हवा पछियाव लाग गया है। चच्चा, हम तो हियाँ बकरा ले खरीदे आई, गाड़ी निकरवावे आई। हमका लगा था हमारा हार्ट फेल हो गई। हार्ट फेल के बात छोड़ा, गाड़ी से तेज भागा थे ना। अरे यार, शरीरियो देखा कई किलो के बा कि ऐसे तू मांग लेता जाना हुआ बुलेट हो गया है। शरीर जिन देखा करा, शरीर देखबे तो ना खरीद पउबे, हाथ ना लगाउबे। काहे का? ऐसे न का। अबे चच्चा, हुआ चार गाड़ी सुने है, तोहरे अकिल ना होई। तो यार, बिना ऐसन ले ली, 50,000 के, 70,000 के। और एक बात सुना, इन्हन तीनों को माई वह बाटी, उ 1.5 लाख के। तो यार, कौने साइड में निकले, हम तो खरीदे बकरवा। जानते ना चाचा, ईद आई है, जौन आटे। ओ, बकरा ईद। हाँ, अब भाई, हमने लाग गया है तोहरे। अरे, हवा ना बताओ तो पछिया बहुत बराबर लागत अगर बैठा रही तो। रेट चढ़ा है, जौन लेको ले, अगर सौदा पटत हो, नहीं चली आगे देखी। जल्दी करा, नहीं हियाँ बैठा रहे, पंखा में हवा ले, तुहूँ वह चला आया दोपहरिया में। अच्छा, और क्यों मालिक ना आया है? ना है मालिक, और क्यों ना आए ना? अम्मा हरे भौजी हरे ना मालिक? यार, तो उसी अम्मा भौजी से क्या मतलब है? अरे, तू चला जाता तो हम फिर बतला ली। बतलाए का लेबे यार, जौन बतलाए खोए हमसे बतला। और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है एकदम। और बेहन ओहन? सब एकदम सही है। और काम धंधा कैसे चलता है? तू हियाँ काम धंधा पूछे आया हमसे? अरे, तू तो कहा हमसे बतला ले। भैया, कै दांता है? पहले हाथ हटाए ले, हाथ हटाए ले। एकदम छू ले। कौनो हुआँ आरी आटे का कि कै दाँता का आरी है? अरे दाँता रहत तो वही हिसाब से रेट रहत ना, कै दाँता भा है। अबे दाँता नहीं है। तो गँड़ासा है। सुनात ना का यार, बहिर हैं का? चला चले दूसर दुआर देखी। हाँ जा, चला जाओ, पता नहीं कहाँ से मुँह बनाए, पैसा कौड़ी जेबी में रहे ना, चला आई है। हम तो कहते दे ना देते। 20,000 के देबे? नाहीं यार, तू हियाँ आया है। इतना पउबे ना, कौनो देइहे ना। अरे चाहे देइहे चाहे ना, घर हम आया है, घरे पड़ा रहे। चाचा। 20,500 लगा दीन। हियाँ से निकल ले। 50। अरे 50 का तो यार है ये, है यही वाला। 50 ना दे पाउब। हाँ तो फिर जा। तो यार चाचा। बोला। जवन तहार सहूर है, एको बकरा ना खरीद पउबे। काहे का? अरे हम देख लीन ना, बताए दीन तोहका। अरे यार, लगावत है रेटवा, कौनो छुआ ही नहीं देत है, जैसे वो कूदत है। अरे जब ढंग के उन्होंने बतावत है, कत 1-1 लाख का बकरा मिलत है, तू बतावा। हम बहुत पहली बार सुनत है यार। भाव अकासे चढ़ गया है भाई सबके, हमका लागत है अब की ईद खाली जाए का। वो दाँतो ना है ना। बतावा ले। जैसे चार दाँत, आठ दाँत हो तो हिसाब से रेट लागत है। ये तो बात सही कहत है। कौनो जुगाड़ बतावा, कैसे मनाई जाए? आहे कौनो जुगाड़? जुगाड़ हमरे समझ के बाहर है। ना समझ में तोरे? नहीं, तुहिन का तो बतावत, ये मनाई जावे के। एक जुगाड़ है हमरे पास। आहे? बतावा फिर। एका हुलिया अब चेंज करे के पड़े। हुलिया चेंज करे के पड़े? का करी? निकाल दे का? हाँ, एका चला निकाल के। हाँ। लौंडा बन के आई जाए। अच्छा। ये सबे सोचत हम, तू व्यापारी है, खरीद न पाओ। हाँ। जानत हाँ, ले जात ही बाजार बिना ना। अच्छा। तो हमका तो कहीं ना जानत हाँ, हम तो ए भेष में भले है, लेकिन ईदी बिना करता ही। और का? पार्टी बिना। और का? चला आवा चली। हाँ। हमका तो 1 घंटा बाद मिला। चलते ना। कपड़ा उपड़ा चेंज के गाँव मिला। ठीक है। और एका ध्यान दे रहे हैं। हाँ। बकरी थम इहे लग जाब। काहे का? एकर बात हमरे दिल पे लाग गई। अच्छा। जो दाढ़ी देखा तारा रखे रहन मत छोड़ो। नहीं, वो तारदार लागत है, हमका लागत है एक बिजनेस करत का बकरी। नंबर 1 का बा बकरवा। बकरवा तो भाई जम गया, हम देखे। ले भी है और देइहैं। चला फिर। हाँ, अब दिमाग दूसर खेलब बस। ठीक है। अरे चारी ले ना लाई चल के बान्हि दे भैया, अब सही है बहिन। दिमाग खराब करे यार। यार पियास लाग गया, तनी हमार लखे रहता जाइत पी आइत। जा, जा पी आवा। आहा। हैं? एक बच्चा ना देखात, ललकवा कहाँ गा? ओए! ओए सचिनवा! अरे हमार बोकड़िया कहाँ गा? एक बच्चवा? यही तो रहन है। कहाँ बा? हियाँ तो नाहीं देखात है। ए, गा होई कोल्ला कोसल्ला करे। पागल है का? हियाँ नहीं कह सकत रहन है। पता ना, फिर यहीं कतौ गा होई देखा। का देखी तोका लखाइ के गा रहे, तू दुनिया भर के कानून हियाँ सोए बैठा बाटे। अरे हवा चलत रही, का करी, नींद आई गे। हमार चार बात पाउब हम। अब का बताई यार, दिमाग खराब कइ देहा बस, और कुछ नहीं। अब घरे हम पाउब चार बात। कौनी में गा है? पता ना, हम तो सोई गए। दे तोहार भला करें। हाँ, फिर हम आते बाटे हो। इतनी घास होई गई बा हियाँ। ई बतावा। का भा? वो आपन जौन वो ललकवा बच्चवा रहन है, हाँ। वो चला आया घर पहले का? नहीं तो घरे एको छेड़ी ना आए बाटे। हाँ, तो फिर कहाँ गवा? अब हमका का पता, चरावे तू गे रहे कि हम? अरे चरावे गा रहे, लेकिन हुआँ नाई बाटे। तो हमका का पता कहाँ गा? अब का बताई कहाँ गवा? कोनो घोटाला ना करे? कौन घोटाला हम करबै? मान ला आ रहा हूँ, ये बेच देहो तो। नाहीं, आ रहा है ना, 50,000 बता दिन, उनका हिम्मतिन ना आइल। अब तो तोर ऊपर भरोसा ना, अब हमका ऐसा ना हो, अब तू बेचे हुआ, कहो चली घरे उनसे वैसन बताई। हाँ, ज्यादा दिमाग खराब होए तो एक आध दिन तुहिन के देब घूरी। जौन बेचे बेचे हर चीज में हमका ना इल्जाम लगावत रहत। देखात बा बांस? कौन बांस? यही है। हाँ, देखात आई, ऐसे चूल्हा में लगावे ला ज्यादा बढ़िया बा ना। चूल्हा में ना, तोका फोड़ी डबियो जा लगा, हुरे के नाम लेबे तो। ई बसवा उठे तोसी? उठे ना। अरे चला, उठे बरे ओका चाही आदमी हट्टा कट्टा। तो हम कमजोर लागत ही? तो का, तू तो जान ला रदा चढ़ा है, जांगर एक पैसा के नाई बा। ज्यादा हम बेइज्जती ना करा करा, बता देते ही। नहीं, नहीं, का कइ लेबू? बताई का कइ ले? हाँ। कुछ ना करा। हाँ, त ऐसे ठंडी रहवा करा, बता देते ही। ज्यादा उ मनसेधू से जो ना बहस ना करे के चाही। जा, ये चला जा, बच्चे हेर के लेके आ, बता देते ही। अब का हुआ, हम ओका पैदा करब सारे का? लई गए होइए, जे लई गए होइए, जी आए, तू रहो कि हम? अब घरे तो हम खानो ना देबियो, जान ला अगर हमार बच्चा ना आए तो।